राम राम भाइयों, सिस्टम फाड़ देंगे। अरे भाई, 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 आराम से पटका, टूट गया, मलिकवा बड़ा झटुआ रहा है। अरे घाम वाम ना लागत? चला सुतावा जाए, घाम चाप के यहाँ। चला भाई, तबियत तबियत हो गई खराब। ठेकेदार तो मैं बैठ के हुआँ मजा लियत है। कौन है? हमें तुम्हें खटावता, लाओ लगाओ बीड़िया पिया जा। बैगन। समझ रहे हो? समझ रहे हो आप? इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। रुको जरा, सबर करो। यहाँ बैठा, हम अकेले काम करते ही हुआँ। का करे यार, घाम बहुत तेज है और तू बैठा। चला ठीक है, मलिकवा बोला ही ना साहब। का बोले, अपना बैठ के मजा लियत है। हाँ यार, हटा यार। और तो चला, और बैठे दिया। चला बच्चे। का हो, यहाँ बैठा है तू सब? कौन है? अरे यार, घाम बहुत तेज है। ठीक है, जाती मैं बताऊँ मालिक से। हाँ यार, बताया ना। का है? और बीड़ी उड़ी पिया। ठेकेदार सब बैठा है, मशीन खड़ी है, माल नहीं हुआ है। हाँ, चला देखी तो। का हो, बैठा है यहाँ? चला जान, चला, हुआँ मशीन खड़ी बा। अरे मालिक, तू तो हुआँ लागत है, पहुँच पहवान। इतना मरता हराम है। ट्रेन वेन जो उतारा तो आए, अब तू सबसे भाई गिरे के ना जाए, अड़ाए के ना जाए। सगरो काम सही से होए के चाही। आओ, यहाँ कहाँ बैठा है? चला सीमेंट उतारा, चला लौंडा उतारा भाई। काम तोर होई कहाँ है सब सारे। आओ छते। आओ। हाँ, पानी देखे रहे, मसाला एकदम ये होए ना पावे, ठीक? हाँ, ठीक, ऊपर चले देखे। का हो? हाँ। मसलवा ठीक बा? हाँ। ठीक बा मसलवा। हाँ, मिस्त्री। मस्त बा, हाँ? रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। अरे भाई, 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 भाई। बैगन। Technology, technology, technology. Technology, technology, technology. Oh my God! Wow! का मिस्त्री? सरिया काटा था, हाँ? चला, आज पर ये लिंटरवा। हमें पता हुआ तो पूछे। मलवा ठीक है। का जानी मलवा वाला तू देखा तो हम मलवा देखी ना, बुढ़ा गए मलवा देखा, मलवा देखा है। काहे ना? बुढ़ापा में तो भाई माला ही देखा था। ना, मलवा तू तो भाई देखो। चल, चल, चल काम कर, चल, चल काम कर, चल। तेल देवा का का भैया, जाल बांधता है कि माल बांधता है? जाल नहीं, जाल बांधते हैं। देखा ना है। देखा तो पूछे। जाल बांधता है। अरे चल, काम चल, चल। बैठा, अरे यार, मालिक तो बैठा सोता है ना देतिया। हाँ, यहाँ बैठा है, आवा। एकदम गाँव में डंडा के आ सोता है ना देतिया। हाँ। बैगन। समझ रहे हो? समझ रहे हो आप? इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। रुको जरा, सबर करो। अभी मजा आएगा ना भिड़ू। कौन है?